का भय? जहाँ गए रहो तहाँ का भय? अरे यार, जमाना बहुत खराब है। लोग वनही क उधार देत है ना, जेकरे पास पैसा होत है। पैसा का आमदनी देख लेत है, जेकरे आमदनी है तेही क उधारो मिलत है, जेकरे पास पैसा नाहीं है तेका उधारो नहीं कहूँ मिलत है। तब बताओ, राते दिन पिहकत हैं अम्मा, देखि जात है। डॉक्टरो बताए दिहिन बाटे कि बिना ऑपरेशन के कुछ होए नाहीं पाई, काहे से पथरी बड़वार है। यार, कुछ या तो गहना उहना धरे हो तो लइ जाई, गिरो धइ आई, जब होई पैसा वैसा तो छोड़ाई लीन जाई। तब ई बताओ, 2-4, 10 हजार में का होई? जौन पायल बिछुआ धरे ही ना पहिरी, उठा के लइ जाओ, बेच आओ। सही कहे यार, उतने में काम चली नहीं। एक काम करो ना, तू अपने नैहरवा फोन करतिउ, तोहरे भाईउ कमात वमात हैं, तो ना हुए अपने पिताजी का फोन करतिउ, कुछ हुआ तो दइ देते। सही कहो, लाओ कहि के देखी, जरूरे कुछ मिली, काहे से नैहर हुआ अपने बिटिया के ना दिया है भला। हेलो, हाँ बप्पा। हाँ बच्ची। बप्पा नमस्ते। अरे खुश रहो बिटिया, खुश रहो। और बताओ का हाल चाल है? बप्पा हाल चाल के का बताई, हाल चाल तो बहुत बुरा है, ठीक नाहीं है। अरे का होइ गए? बप्पा अम्मा के हमरे पथरी बाटे और बहुत पिरात बाटे, ऑपरेशन करावे बिना बहुत जरूरी है और एक्को रुपया नाहीं है बप्पा। तो एक काम करते बप्पा, कुछ रुपया देतेउ हमें। अरे बच्ची, काउ कही पैसा के, जनते हो, दुइ जने हैं तो दुनो जने आपन शहर कहर लिहे हैं मेहरारू लड़कन सहित, वो एक्को पैसा घरे दियते ही नहीं है। और हम हई तो खेतिए बाड़ी से पैसा नहीं बढ़त है बच्ची, कहाँ पैसा है, होई तो जरूरे दे दीत। हया बप्पा, ऐसा ना कहो बप्पा, बड़े उम्मीद के साथ हम तुमसे कहे ना जानेउ, और जैसे कहूँ से आए पैसा बप्पा, तैसे सबसे पहले हम तोहार देबे। अरे बिटिया, तुम्हें ई कैसे लागत है कि हमरे पैसा हुआ तो नाई देइत? हम जरूर दे देइत, लेकिन अब काउ कही है नाई। जनते हो, गन्नो उन्नो नाई बोए जाते, मजूर उजूर मिलते नाई, तो बड़ी समस्या है। नहीं बच्ची, जरूर पैसा दे दीत। अब बप्पा, एनहू ई बहुत खास खास लोगन से अपने कहिन, केहू नाई देहिस, तो हम कहे रुको, अपने बप्पा से हम कहित बाटे, हमार बप्पा कहूँ से दिया है। लेकिन बप्पा, अब तुहू नाही करत बाटे, अब हम काव कहब इनसे, बहुत बड़कई करे रहन तहार। नहीं, नहीं, उ तो हइये है बच्ची, अब जैसे अब 1000-500 के बात हुए, तो भाई चाउर दाल कुछ बेच के दे दी तुहे, अब जवनिया थोड़े तोहार काटब, लेकिन अब नाई है तो अब काव कही, मने होत देखो, अब 1000-500 कहो बच्ची दे दी, उतना होई यार वार। हे है नाई कहत है बप्पा कि 1000-500 कहो दे दे, कहो तो ले ली उनसे 1000-500, ना होई तो केरउआ हो जाई रस्तवा भरे के। अरे केरउआ भरे के लेके का करबू, जब दवाइया के पैसवे नहीं तो केरउआ लेके का करबू? रहे दे, उहो धरे रहे भाई, अब कैसो देखा जाई, कुछ होई। अच्छा ठीक है बप्पा, रखो, 1000-500 लेके तुमसे का करी, उतने में काम होई नहीं। अब ठीक है बिटिया, रखो, काव कही, बड़ा अफसोस है। हमसे कहबो कि हम नाई दे पाई थे बच्ची, काव कही। तो ये सोचबू कि पप्पा धरे हैं, नाई दिया था। ऐसन बतिया है नाई, हमरे है नाई, नहीं जरूर दे दी। ठीक है बप्पा, ठीक है, अच्छा कौनो बात ही नाई है। देखियो यार, यह हुए जेपर जेपर हमहू ऐसे सोचन रहा ना कि एक टोक कह देते दे दिए हैं, लेकिन जब मांगे लगे तब केहू नहीं तैयार है, और जब अपने रहा ना तब ई दे दियो, ऊ दे दियो, घरा के जौन धरे हो लुकवाए के उहो मांग ले हैं मांगे वाले। यह हुए बुरा वक्त आए तब अब केहू नहीं खड़ा है। के हरे रामा छाई घटा घन घोर बदरिया कारी रे हारी। के हरे रामा छाई घटा घन घोर बदरिया कारी रे हारी। बदरिया कारी रे हारी, बदरिया कारी रे हारी। के हरे रामा छाई घटा घन घोर बदरिया कारी रे हारी। ललका बहिनी। हाँ जिज्जी, ई का होई गे हमार जिज्जी? ई काहे तू इतना रोवत परेशान है उ? ललका बहिनी का बताई, हमार बूढ़ा मर जइहैं, बचिहैं नाई, जानेउ। अरे जिज्जी, मर कैसे जइहैं? उनके ऑपरेशनवा जाओ कराई दियो। बेचारो रोवत रही, तब हनवा देखे न खेतवा में बैठी रोवत रही। बहिनी, एक्को रुपया है नाई, जानिउ कैसे ऑपरेशन कराई देई, बताओ ई। मांगेन दुइ तीन चार जगह मांगेन, लेकिन कहूँ नाई पाएन कि पाई जाई। हे हमार जिज्जी, काव कहा है, विपत्ति जब आवत है ना, तो वैसे चारों तरफ से आवत है हमार जिज्जी। अब देखो हमरे ये पिंकिया के पापा, विश्वास नाई परी हमारे जीजी, कम से कम 2 महीना होई गवन के काम नाई लाग है। और जवन पाइन ना 2-4-10 दिन करे रहे, तो अपन राशन भराइन, रूम में करावा दीन, अपने लगे धरे है। हमरे लगा ही कम से कम 15 दिन होई गए होई, 500 रुपया भेजे रहे, वही में साग सब्जी चलाई थे, कौन मेरू तो हम ही जानी थे। कल हियाँ आए रहा बर्फ वाला, लड़कवे कहेन कि मम्मी हो, 10 ठो रुपया दे दो, बर्फ खाई ले। हम ऐसे राम दे जीजी, हम जियरा में मोर के रह गए, अपने लड़कन का हम 10 रुपया नाई दे पाए हमार जीजी, कि हमार लड़के बर्फ खाई लिए। भगवान ऐसन दिन केहू के न देखावे। अपने बहिन से कहेन कि बच्ची हो, कुछ रुपया दे देती हूँ, वही कहिन काव कही, जब से बूढ़ा का हाथ टूट बाटे, सारा रुपया वही में जाता है। जानिउ, वही लागे जीजी हम चुपाई मार के बैठ गए, केहू से न कहेन। काव कही ललका, यह मौके पहिया हमरे ना, जही से मांगी था तेही भतार काटो मुंह खड़े जवाब देती बाटी कि हमरे नाई है, हमहू से ज्यादा रुआवे लागत ही। क्या का जीजी, हमें कहती बाटी? अरे नाही, तुहे का करे कहा जाई, तोहरे हुआ तो तुरंत निकाल के दे देती हूँ। अच्छा ठीक बाटे, चली था ललका। हे जीजी, जाओ दखिनहा के लगे देख लियो, छगड़ी उगड़ी बेचे ही हो सकत है, धरे उठाए हुए। बताओ भैया बहिनी बाबू लोग, इन्हें पैसा दे दिए तो इनसे मांग मिली पैसा, ना दिए तो हम का कइ लियब? सुगना बोले कुसुम रंग बोलिया, पिया मोरे आए सवनवा ना। सुगना बोले कुसुम रंग बोलिया, पिया मोरे आए सवनवा ना। पिया मोरे आए सवनवा ना, सैया मोरे आए सवनवा ना। हरियर भइल खेत खरिहनवा, सैया मोरे आए सवनवा ना। सुगना बोले कुसुम रंग बोलिया, पिया मोरे आए सवनवा ना। ए दखिनहा। का हुआ बड़की जीजी? हे दखिनहा, तुमसे एक ठो बहुत जरूरी काम आई गए, नाही न किहो दखिनहा। हमारे जीजी, पैसा के ना कहो, बाकी हमारे जीजी जियरा जो हमार मांग लेबो तो हम तुम्हें दई देबे। अरे हे जीजी, हे काहे जात हो जीजी? सुनो ही, काव कहे आई हो हमार जीजी, कहा ही? काव कही, काव कही तुमसे? जाने ते हो बूढ़ा के तबीयत खराब है, ऑपरेशन करावे का है। सोचा ना अगर थोड़े थोड़े सब दई देते नी तो बूढ़ा का ऑपरेशन होई जात, लेकिन पहले ही कहू कि वो पैसा के ना कहो, बाकी चाहे जौन कहो, तो तोहार जियरा हम लइके का करब, अचार डालब? हमार जीजी अब जौन बतिया रहा तौन बताएन जीजी, अब जब नाई है पैसा तब का करी हमार जीजी? मने अबही छगड़ी बेचू बाटे, तोरे पैसा भाई नाई है। जाओ हमार जीजी, तुसे किया कहत रहा? ललका कही और के कही? मने हमार जीजी हो, औने पौने बेचन नहा, उहे भतार काटो के सामने पैसा नाई गिने चाही। गिन लिहर मन के कचोटत रहा गई, चुंगली कई दिही तुमसे। बताओ व्यवहार में कितना बड़ा बट्टा डार दिही वह। मने यस करे चाही। लड़कन के कापी किताब ड्रेस नाई है, स्कूले से दुई दफा भगाई गए हैं, निकार निकार वही फील्ड में बैठाई दिया जात रहे हमार जीजी। औने पौने बेच के तब हम लागे कापी किताब खरीदे में ड्रेस नाई खरीद पाए ना। और समूह वाले किस्त बाकी रहा, मार डंडा के रहा, कच्चा के रहा, तीनों टाइम फोन करत रहा। आए रहा एक दिना घरा बैठा रहा, जाबे नहीं करे, कहे जब तक दे ना देबू पैसा तब तक जाब नहीं। तब वह औने पौने खसियावा बेच दिहन ना। जानियो, सब्जी नाई, आज 5 दिन होई गए हमरे सब्जी नाई बनत, थोड़े थोड़े दाल हम बनाई तो बाटे। जानियो, काव काव कही, बुखार इतना हा चढ़ा रहा, तेवराइन में कर दू ठो करेला तोड़ के लेके आए ना। जानियो, वह पीस के तब पिए ना बाटे, और जब कहूँ जान जाती तेवराइन 500 गारी देती। होए चाहे जौन दखिनहा, लेकिन तू हमें पैसा नाई दिहु, जानियो। हजारों 2000 तोहरे नाई रहे कि दई दियो। अउ अस कहबू के रे जीजी, तोहरे लिए हम अपन जियरा निकाल के धरे हई, तोहरे लिए हम बरहो प्रकार करित बाटे। भलका हो तो दुई छगड़ी में से और बेच दियो, बेच के दई दियो हमें पैसा, काम तोहर पैसा नाई वापस देबे, देबे, सूद ब्याज जोड़ के दई देबे। तब हे जीजी, तू अपन भैंसिया काहे नहीं बेच देतू? सुनो, सुनो, बेच दिए हुई त हम, जानियो, लेकिन अब दुधवा धो रहा था तो बूढ़ा दो रोटी फजिले खाई लियत बाटी, और दुधवा नहीं रहा था तो साग सब्जी से उतना नहीं खाए पावत ही। लेकिन हे दखिनहा, सबके हम देख लिहन, ऐसा नहीं भय होए कि केहू से रुपया मांगे न हुए, लेकिन केहू नहीं कहेन कि ला हजारे, 2000, 5000 दे दे, थोड़ा थोड़ा कई के दे देते तो 20-25 हजार कोनो बहुत बड़ी बात नहीं रही। जाने 20-25 हजार में होइ जात उनका ऑपरेशन, लेकिन केहू मौके पर नहीं दीन हमरे कि केहू दे दिए। और हमरे हुआ तो हम सबका दिए और सबके दुख मुसीबत में खड़ी हुअत रहन। ये हम खाना पानी बनाई तो उनके बिया काटत रहे, केहू गन्ना छुलत रहे, केहू कहूँ मजूरी करत रहे, खाना नहीं बनावे, हमरे यहाँ पहुँच जाए कि लाओ दे दो जीजी खाई लिए, हम आज वहाँ काम करते, बिहान वहाँ काम करते, कौन मेर हम खाना बनाए। लेकिन नहीं, केहू हमरे आज कामे नहीं आवत, हम सबका देख लिहन। लेकिन जीजी, खाना खियाए के बाद में ताना ना मारो। अब जब नाई है रुपया तब का करी? देखो भैया बहिनी लोग, ये अपन भैंस पड़वा नाई बेच सकती, खेत नाई गिरव धर सकती, और इन्हें खातिर अपन छगड़ी मुर्गी बेच देई और बेच के इन्हें कर्जा दे देई। मान लिया हम अपन छगड़िया बेच देई, तो एक के छगड़िया दमवा तो दिया है, और हमार छगड़िया रही तो हमार कई छगड़ी हुई है। जाए रिसिया चली जाए। आजकल के जुग जमाना में केहू पैसा कौड़ी दे दो ना, तो व्यवहार खत्म हो जात है वहीं। दो दाई अगर जो तगादा कह दियो तो व्यवहार खत्म। अइहैं भतार काटो हमरहू घरे, तब हम वही लगे बताइब। ऐसन बात नाई है कि भगवान ये दिना हमार रखी हैं, लेकिन चलो। हाँ रे बच्चा, ना परेशान हो, कई दिन हमें जियक बाटे बच्चा, झूठे परेशान होत हो। अरे अम्मा, ई काव कहत बाटिउ? तू हम ऐसे मराई दिया भाई, चाहे खेत बारी बेच दिया हम, किडनी गुर्दा फेफड़ा। अरे नहीं है बच्चा, रहाई दिया, रहाई दिया, आखिर मर जावे करब तो हमार किडनी गुर्दा फेफड़ा बेचे कौन फायदा है? अरे जाओ अम्मा, तुहू के मजाक सूझत बाटे यही उमर में हियाँ। हम तोहार बात करित बाटे, अरे हम झिनकू बप्पा के बात करित है। का हो, का हो हमार बात करत हो? अरे यह जब तुमसे कहत रहन कि झिनकू बप्पा जाओ कमाओ रुपया पैसा, तब तुहू बहुत बेकार लागत रहा। चुट्ट पुट्ट घर के गाड़ी चला करत रहा थोर बहुत महिया, तब नाई खलत रहा। अब जब जैसे ढेर लागे लागी तहाँ ऐसे खली, कहूँ मांगे 10 रुपया नाई पैबो। भौजी पाए लागी। जियो नीके रहो भैया। भौजी सुनेन हा पैसा के जरूरत रहा, गौवा भरम मांगत फिरत हो। हाँ भैया, गए रहन मांगे, लेकिन केउ जने दिहिन नाई। हमरे इतनी बड़ी मुसीबत पड़ा है, लेकिन केउ 10 रुपये के मदद नाई किहिन। और हम होइत ना तो सबके दौरी रहित। तब भौजी ई बताओ, हमें गैर जानत रह्यू का? तू बताओ, हमसे काहे नाई कह्यू? हमहू से तो एक दाई तुहे कहे के चाही, हमें पता ही नाई। वो तो हम जब गांव सुनेन चर्चा होत रहा, तो हम कहेन जाई, अपने ही चला जाई हम। ये सारे लत्तवा, तहीं रुपया धरे है रे? तो का जानत रही हुई कि का करे धरे हुई, तो मंगबे नहीं कीन हुई है। भैया, हम पैसा बचाए के धरी थे, जानियो, तोहरी नाई उड़ाई त नाई उरबहा पुरबहा सब पहिया। हमरे जौन रहत है, खर्चा रहत है तो करी थे, नाई तो बचाए के चुपचाप धरित बाटे। तो लाव, कितना धरे है? भैया, धरे ही 10-11 हजार रुपया नगद धरे ही। अब और जब जरूरत पड़ई तो चंपा के का एक ठो जेवर उवर गिरव धई दियई, फिर छोड़ाई लिया तबीयत ठिकाने के बाद। अरे मान गए न सारे, तो हमार पक्का दोस्त है, मान गए न। ए भैया, तहार दोस्त वोस्त नाई, तू आपन पीठ न ठोको। हम भौजी के नाते दिए थे, जाने कि नाई, जब आई थे चाय पकौड़ी जौन खाए पिए के रहा थे, खवावत पियावत ही, तो हम उनके वजह से दिए थे है। अच्छा लाव, लाव, लाव सारे, दे तो तय, उन्हीं के नाते दे दे। ई कवन मंगाई होए? अरे पैसा मांगत हो तो इज्जत से कहो, इज्जत से कि श्रीमान सुखे भैया पैसा दे दियो। बस सरौलती आई, बस सही हो जाबो, इज्जत से इनसे मांगे। देख लियो भौजी, है निरहू भैया के। काव देख ली भैया, तोरे दोनों जने के जब हमेशा लत्तरी धत्तरी चला करत है, तब काव देख ली। अच्छा लियो भौजी, रुपया लियो। बहुत बहुत धन्यवाद सुखे भैया, वास्तव में आज तू बहुत बढ़िया काम किया हुआ है। ए भैया, निरहू, अरे आए रही बड़का उड़का देखे, तो कहत रही कि अम्मा हो, यही गौरा चौकी से होम्योपैथिक दवाई ले आओ, हमरहू बूढ़ा के रहा ही, तब वनहू लेके आई हैं दवाई, तब ठीक भई हैं। कहूँ जाओ होम्योपैथिक दवाई ले आओ, ठीक आई जाबो। का करे ऑपरेशन ऑपरेशन कराइबो? नहीं, नहीं अम्मा, बहुत सही कही, हमहू नहीं चाहत रहे बुढ़ौती में ऑपरेशन हुए। तब देख लियो होम्योपैथिक दवाइया कराई के, ज्यादा ज्यादा 100-200 रुपया लागी, तो बहुत सस्ते में होत है। ठीक है भैया, तब कराई ले उठाए। अरे हे निरहू भैया हे, जब होम्योपैथिक दवाई करावे के बाटे तो लाओ पैसा हमें दे दियो हमार। अरे एका हम बैंकों में एफडी कराए रहन, निकाल के लेके आए हैं। भसारे नहीं के, अब देख हमरे हाथे में पैसा आई गए, एका ते भूल जा, समझे? अब चली थे परदेस, किराया भाड़ा हमरे लागी कि नहीं लागी? ए निरहू भैया, एक गलत बात है यार, तू उड़ाई देबो तो फिर जरूरत पड़ी तो कहाँ मिली? जरूरत पड़ी तो सारे तोर किडनी है ना, बेच देब। सुनो, सुनो, पैसा यही में से 1000-2000 ले लियो और बाकी सुखे भैया का पैसा वापस कर दियो। और अब तू चला जाओ झिनकू बप्पा बम्बई कमाए। जाने बहुत जिल्लत झेलन, बहुत जल्लत झेलन। अब हमरे बस की बात नाई है। पैसा है ना तो सब केहू है, पैसा नाई है तो केहू नाई है। नहीं, नहीं, झिनकू की मम्मी सही कहू, ई सही कहू, और यही नाते हम पैसवा सुखे के लेतो रहन कि अब चला जाइत है और कमाए के देखाई दीत है अब की, जौन सब मजा लिहिन है ना, देखाइत है अब। हे निरहू भैया, तो चलो हमहू चला चली, हमहीं घरहीं रहि के का करबे। नहीं, नहीं, सुखवा, तै घरहीं रहो, तै रहबे तो जानत ही, तै अपनो घर देखबे और हमरो घर देख लेबे, हम निश्चिंत रहबे भैया, तै रहबे तो। अरे निरहू भैया, तोहरे बिना रह नाई पाइब हम। ई जौन घूम घुमाई के चार गरिया देत बाटे हमें ना, एकरे बिना सून होई जाई। तै सहरे टेंशन न ले, उतना फोने तोका दे दिन करब। कहो सुखे भैया, हमें तो कहत हो कि पैसवा हम भौजी के नाते दियाइत है, और इनको बापा कहत हम तोहरे बिना रही नाई पाइब। अब भौजी, बतिया तो सही है, हमार इनके जोड़ी है, तो इनके बिना कहूँ रही नाई पाइत। नहीं, नहीं सुखे भैया, तू ना जाओ अब की। देखो, हमरहू बूढ़ा के तबीयत खराब है, लावे ले जाए के परी, फिर तोहरहू घरे तबीयत नहीं ठीक है मलकिन कहिया, हमरो नहीं उतना तबीयत ठीक रहत बाटे, तो तू रहबो तो कम से कम देखबो तो। ठीक है भौजी, तब नाई जाइत है। भौजी, हम नाई जाने रहन कि निरहू भैया अब की इतना दिन रुकी जइहैं। भैया हो, बड़ा गरीबी झेलेन, बहुत ठोकर खाएन, इतना ठोकर खाएन ना कि काउ कही। भगवान जैसे तितिर नचावे वैसे नचाए दिहिन। ठीक है, बहुत दर दर के ठोकर खाएन, तब वही लागे जाके सुख मिला कि ठेकेदारी लाइन पकड़ी है, बहुत रुपया, बहुत रुपया कमात है। अब जान लियो, रुपया दिहिन है, पूरा घर का सफैया भा है, पूरा खिड़की लाग, शीशा लाग, फ्रिज, कूलर, पंखा कुल आ है। अब की गर्मी महिया, ओकरे बाद अम्मा के दवाई करायन है, और भैया कुल बिलानी हाल तवा 7-8 लाख रुपया अभी बैंक में पड़ा है। हमें खातिर जेवर गहना बनवाइन। तब लाओ भौजी, कुछ रुपया उपया निकाल के हमहू के दियो छानी फूंकी। हाय हमार भैया, कुल तो तोहरा ही हुआ, जतना कहा उतना निकाल के हम दई देई बच्चा हो। हमरे ऐन मौके पर ना तू ही हमरे कामे आए और हमार पुतऊ तोहरा ही रुपया से जान लेवे गए बाटे वहाँ, जाने तहार रुपया फलित होई गए। और दोसर बात ई जान लियो सुखिया भैया, पूरे गांव भरे मांगी ढारेन, केउ 500 रुपया नाई दिहिस जाने। तू ही लेके आयो रुपया दिहो, तहार एहसान हम जिंदगी में नाई भुलाब। अब भौजी, हमारे एहसान वाली कवन बात है? निरहू भैया का हम आपन बड़ा भाई मानित है, हमार बड़ा भाई हुए, और आपन बड़ा भाई और तुम्हें बड़ी भौजाई जान के हम देहन नहा। हाँ, हाँ, सही बात है सुखिया भैया। अरे मोरे मैया, अरे दादा ओ। ए ललका जिज्जी, का होइगे, काहे रोवती बाटू? कुछ पिरात है का? अरे हमार बहिनी, लागत है हमरे किडनी में पथरी होई गए है बपई। अरे राम, अरे दादा हो, बहुत पिरात है बहिनी। अरे दादा, परनवा हमार निकर जाई रे दादा। ऐ भवानी परै जाई मोरी माया, पथरी पुथराई, जेही के देखौ ललका जिज्जी तेही के, जेही के देखौ तेही के, जेही के देखौ तेही के। हॉस्पिटल में जो चला जाओ ना, विश्वास नहीं पई ललका जिज्जी, 100 जने में 90 जने के पथरी। जानू, जाई देखो कथुआ का ऑपरेशन रहा बहिनी। अरे बहिनी न पूछो पथरी रहा, उनसे पूछो केथुआ का ऑपरेशन रहा बहिनी। अरे बहिनी न पूछो पथरी रहा, उनसे पूछो केथुआ का ऑपरेशन करायो बहिनी। अरे बहिनी न पूछो पथरी रहा। जान लियो हम 100 जने से पूछेन होई, 100 जने में से तीन जने खाली कहिन कि हमरे डिलीवरी रहा। जानो? अरे दादा, तुहैं कवन ऐसन प्लान पाई गए रहू कि गए रहू 100 जने से पूछे, सर्वे अर्वे तो नहीं करे गए रहू? आई जाओ ललका जिज्जी, कहे के मतलब बाय हमार हम बहुत जने से पूछेन। उत्सुकता बस पूछे लागेन, तो सभई कहे हमरे पथरी, हम कहेन भवानी परै जाए पथरी और पुथरा। का बताई बहिनी, इतना पेट के पीरा, इतना पेट के पीरा कि हमरे अखिया ताई ऐसे देखात नहीं। जानी ना कुछ खाएन, ना कुछ पिएन, खाली आज 2 दिन से चिल्लाते है। और रुपया एक नहीं है कि चली जाई हम चौराहा पर से डॉक्टर से दवाई ले आई। जिज्जी हो, यह शायद बड़की जिज्जी के रुपया है, जानियो, और मंगबो तो दिया है, नाही में नाही करी है। यह शायद बड़े जने बहुत बढ़िया रुपया कमात है, देखत हो, कहियो कूलर आवत है, तो कहियो एसी आवत है, तो कहियो फ्रिज आवत है, तो कहियो पंखा आवत है, तो कहियो कुछो आवत है। अरे हमार बहिनी, खाए पिए वाला सामान ऐसे गड़िया में भरी भरी के आवत है, जानियो, इतना। और सुखे भैया उनके घर का मालिक है, जवन में कहि दिया थे, तब नहीं बड़की जिज्जी करती हैं। का रे दखिनहिया, चक्कर वक्कर त नाई है सुखे के बड़की जिज्जी से? जाओ हमार जिज्जी, जौने मनई कहत है, मने सुखे महिला एक पाँव देखात है। हाँ, तू कैसे जानी हो दखिनहा? ए जाओ ललका जिज्जी, मजाक ना करो। सुखे भैया के आज तक कहूँ सुनन नाई हम जानी। हाँ, बड़े जने होते तो भले उनके भाई 10 जगह ही फेरौटा लाग रहत है। हाँ, ई बात तो है, लेकिन नंबरवा उनके जानी तो नाहीं है, बम्बई गए नंबरवा बदल दिहिन। और हमरे लगे काफी दिन हो गए फोनवा नाहीं करे, नाहीं करते ही नंबरवा नंबरवा जानी तो उनका ना तो 10-5 हजार रुपया मांगी तो जरूर। आओ चली बड़की जिज्जी से कहा जाए, एक दिन हम सपरत रहन, सोचत रहन कि बड़की जिज्जी से कही, गईबो करेन ना, कहेन ना जिज्जी एक ठो कामे आई ही, फिर नाहीं कहेन, काम हमार होई गवा, लेकिन सोची तो है एक ठो पड़िया लिए कहिया हम। तो सोचे ना जिज्जी से कह दी कि जिज्जी हमें 20,000 रुपया दे दियो, हम पड़ियावा ले ली, गन्नवा बेचब तो फिर हम तुम्हें पैसा दे दिया। चलो ठीक है, हमहू सोचत रहन ये लइका ऑपरेशनवा हमहू कराई लेई, फिर अपन थोड़े थोड़े दिन करबे। चलो बड़की जिज्जी तो अपन हुए मांग लिया जाए। ए जिज्जी, का करती हो? अरे बहिनी है बैठी रहन, सुखे भैया से बतुआत रहन। ए जिज्जी, हम तोहरे लगे आए रहन, तुमसे कुछ कहबे रहन। हाँ बहिनी, बिल्कुल कहो, काहे न कहो। हे बहिनी रुको, हमरे पापा के फोन आइगा, तनी बतुआई ली 2 मिनट। हाँ जिज्जी, बतुआई लियो, बतुआई लियो। अरे हैंड फ्री करो, देखी बप्पा का हाल चाल पूछत है। हेलो, हाँ बप्पा नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। और नीके हियो? हाँ बप्पा, हम बहुत बढ़िया बाटी, बस अपने बताओ, घर का बताओ, का हाल चाल है? घरों का बच्ची बहुत बढ़िया है। और छोटके भैया का जो हम एडमिशन कराउब रहा कोचिंग महिया, तो 85,000 के डीडी लागत बा। और बाकी जौन है वहाँ के हॉस्टल वगैरह के कुल मिलाए के 1.5 लाख रुपया बच्ची लागी। हाँ, हाँ, बप्पा, उ तो लगता है भाई, आजकल का हाई फाई पढ़ाई रहत है तो खर्चो वही हिसाबे लागत है। हे सुखे भैया, जाओ, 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 अंदर बनाई धरा, जाओ का परस के खाई लियो, ना सराई जाई, जाने तोहरे हिस्सा धरे नहीं खाली। तो बच्ची जैसे ही कहे के रहा ना कि यह महीनों में आखिरी डेट है एडमिशन के, कोचिंग चालू हो जाई, तो मौके पर है नाहीं पैसवा, तो कहत रहन ना बहिनी, पैसवा दे देती जौन है तो बदी हम दे देत। हाँ, हाँ, बप्पा, बिल्कुल, बिल्कुल, काहे न देबे? जौन कहा 1500 तौन दे देई। अब बच्ची, करीब 1.5 लाख लागत बा, तो हम 1500 का, आखिर में पहुना तो कमाता है, सुना 4-5 लाख महीनों में भेजत है। हाँ बप्पा, कमात तो ये भेजता है तोरे सबके दुआ से, 10-20 लाख खतवा परा हुई। हे बहिनी, तब दई देती, आखिर में जब खतवा पड़ा है, नहीं तो एडमिशन नहीं हो पाई भैया का। बप्पा हो, जब हमरे बूढ़ा का ऑपरेशन हम करवइबे रहन, त बहुत जन से मांगेन, बहुत जन से मांगेन, और केहू 5 रुपया हमें दिहिस नहीं। जाने तो हालात ऐसन आए, बहुत चीज हमें सिखाई दिहिस कि जे जैसन करे, तेकरे साथे तैसे करो, जाने। और दोसर बात ई रही बप्पा, लाख 1.5 लाख का हमहू के जरूरत रहा, तब तू कहा रहा का 1500 दई देई बच्ची, तो वह हमहू कहित बाटे कि बप्पा हो का 1500 हमहू दई देई तुमका, जितना देत रहो तू हमें। अच्छा ठीक है बप्पा, फोन रखो ना, बाद में बात करब हम। दो जनी हमरे सहेली आई हैं ना, सबसे बतियाई लेई तनिक भर। आओ ललका दखिनहा हरियन, चली आओ, सोफा पे बैठ जाओ। का हो, काहे आ रही बताओ? ललका जिज्जी कुछ कहो ना जानू, जब वही बापे के नहीं बख्शी, तो हमरे सबका काहे बख्शी है? सही कहा देहो दखिनहा, कुछ कहे लायक नहीं, हम कुछ कहा जाई। अरे बताइबू हो सहेली, कौने कामे आए रहो? नहीं जिज्जी, कुछो नहीं, ऐसे ही बहुत दिन होइगा मुलाकात ही नहीं भवा तुमसे, तो हम कहन तनी देख आई हमरे जिज्जी कैसन है, हाल चाल ठीक है कि नहीं ठीक है, भुलाई गई जिज्जी हमरे से आई गई तो। अरे नाही ललका दखिनहा, नाही, ऐसन कौनो बात नाही है बच्ची। जवन जे हमरे सथवा किया है ना, तवन सूद ब्याज सहित वापस करी तहे तेका। हाँ, ना भुलाने ना, ना जिंदगी में भुलाब हम। वैसे हमरे जब माटी चढ़ी ऊपर तबे हम भुलाब। हे बहिनी, कुछ कहबे रहो तो कहो, नहीं हमें दूसर काम है बहिनी, जाई का करी। नाही जिज्जी, कौनो बात नाही रहा, तू अपन काम वाम करो, हम चली जिज्जी, हमें दवाई लावे जाए के रहा चौराहे पर। जाओ मोरी मैया, ऐसा नहीं जाना गए रहा कि जिज्जी ऐसन खड़े खड़े रही हैं। भौजी, यहू सब पैसवा मांगे आए रही। हाँ, हाँ भैया, वो तो सकलिया देख के हम जान गए ना रे, नहु सब भतरा काटो, हमें खूब चरी खाई। एक बात बताई भौजी, बुरा दिन जिंदगी में आवे बहुत जरूरी है, बहुत जरूरी है भौजी, बहुत जरूरी है। जब तक बुरा दिन आवत नाई है ना, तब तक अपने पराये क पहचान नाई हुअत। सही कहत हो सुखे भैया, बहुत सही कहत हो। अच्छे दिन पर सब रहत है, बुरे दिन पर बिड़रे हो। जे बुरे दिन पर आपन हुए ना, और अपने साथे खड़ा हुए, तेही आपन हुए असलियत महिया। हाँ, हाँ, तब और का भौजी। लेकिन भैया, हम ही जानत रहन दुनिया बदल जाई, लेकिन हमरे ललकी दखिनहिया नाई बदली है। हमरे बुरा वक्त पे इन्हने कामे आई हैं। लेकिन भैया, गन्ना वही बेच के धरे रही पैसा, छगड़ी मुर्गी दखिनहा ले बेचे रही, यही पैसा धरे रही, लेकिन ई ना कही कि लाओ दई देई। हमें उ दिन नाई भुलात भैया, न भुलाई कब्बो। कहे के नाई चाही भैया, कौनो चीज अगर बनाई ना तो एन्हन के घरे पट्ट से ती पहुँचाई देई। कबो हम एक चनम दुई दाली नाई जाने रहनी इनके पयों कहिया, लेकिन इनके पयों ऐसा ना लगाई, ऐसा ना लगाई कि हमार जीव फाट गए। अरे भौजी, ई कुल छोड़ो, भगवान जौन करत है तौन अच्छा ही करत है। ना निरहू भैया इतना ठोकर खाते और ना वे कमाए जाते और ना आज मालो माल होती। सही बात है भैया।